को दिल को में। अबे तू गाना गावत हऊ है? का भा? अबे चाउर बीनत हऊ है, पाँच छह ठे मेहमान आवत हैं, हला ये लौकी मंगाए है। के रोज मेहमानवा आवत रहत, मेहमान आवत हन, मेहमान। केतना तोहरे मेहमान है? अरे मेहमान बहुत बाटेन भाई, नवा पुरान हन, आवत हैं, हला ये मंगाए है का 50। तो नवा पुरान हन तो आजकल के मेहमान के रुकत है, ई घड़ी घंटा रहन चला जात हैं। पहले खाई हन, सब काहे हन कि हम आवत पेट धोए हन का ही हमरे यहाँ? कि पतोहिया खाते खाना खावे। नाही, छोटकी पतोहिया बताओ ना, हमार कितनी स्टैंडर्ड बा, खाना बनाई न खियाए। अरे हाँ, वो तो बताए दे चाहे ना। तोहार नाम सुने हन, कहा थे हम उनके हाथे के खाना खा भैया, सुनी तो बहुत अच्छा बनवत है। और चार ठे पतोहन उनके नाम नहीं सुने हैं तोहरे? नाही। अरे तो चला, नामे सुने हैं ना, बने खियाई दू। थमा, ये लौकी बाटे है, देखा तो बड़ा महंगा पाए का आई है। के पूछत लौकिया? अरे मोर माई, हम एका 50 रुपया खरीद अरे ई लौकी के पूछत उछत ना आई है, अब एका फेंक दा। नहीं फेंक। हलाई ले चला जल्दी से का बीन के ना। अरे फेंक दा, हम जौन कही वही माना तू, फेंक दा ओका। अरे मोर माई, में का पैसा लगा खरीदे है इधर। त पैसा लगा ओका फेंक दा, उ नीक नाई ने लौकी, समझो। नहीं, नहीं, ला जल्दी चाउर बीन ना, हला थमाई है, हथवा रोपा। अरे हम छू नहीं सकते हाथ। अरे मोर माई रे, का फेंका था उधर? लौकी लइ चली आई, जौन चीज के घूरे में सड़त बा के पूछत ना, उहे चीज लइ चली आई, ला मेहमान आवत हन, खाई जुड़ाई जाई। हाँ, तो तू इहे बनाऊ है। अरे हम ना बनाई ना। काहे ना बनाऊ है? हम ना बनाई। काहे बदे? लौकी हम छुईत नाई। तोहे आज बनवावे के पड़े का? हम ना बनाई। तोहरे जांगर बजा बरे, तार 12 हाथ के कैसे ना बनाबू है? हम अपने से नाई कहत हई। तोहई से ज्यादा कोहड़ा के नगदावा सगदावा एकर लौकी खात हो। अब बता दू मेहमान आवत हैं। तो एको दिन में बना खियाए ना आइयो, खाली कहबे करत हो। तो 12 हाथ के जेकर जीभ रहत ना, वो अपन जाई बने खाई ले। आज देखा ही कुछ पुरान हो उही गया। देखा देखावा हमरे लगा सिलाई खट जा, जा। ई कुल हमें पसंद ना रहत, ई लौकी बतावा, कोहड़ा। तोहार सब इतना नाम कर बाटे है कि तोहार छोटकी पतोहिए, तो छोटकी पतोहिए काहे जा तू ना सेवई ले आवा और अरे तो चला दलिए चौरा बना के बेसन ले पकौड़ी चाय बनाई दियो ना, उसे खाई ले, हमहू खाई ले। हाँ, तो आवत ना है, पठाए है यार। हाँ, तो ओका बने देबी, हम लोग सब की तोहार बनाई ना। अरे, वो सब कहे हन कि हमें खरीद के नगदावा भात हमें खिया दे। जवन हमें पसंद रहे, मुहई बनाईबी, तहार नगदावा सगदावा हम ना बनाईब ना। एका ना बनाई? नाही, ना बनाई। जब एक जे खा ली, ओकरे पेटवा त पिरात, ओकर खूनी पेची से पड़त है। आँखी देखे नाही हो का कबो कबो से? आँखी बिना देखे जानत है लौकी हो कोहड़ा है। खाई बस इतने सुने हो तो। सुने नाही, जानबो सवाल नाही लिहे हो। चला, केतना तू कचर कचर बोलत हो? तो हम ऐसा धाई थाई हम चली जाए, कोई आप मंगा दे समनिया। जब तोहसे कह दे ना बनाई तो काहे ले आवत हो हरदम? लेके चली जा हमरे लगे से। अब कुछ न मंगाओ। जिन मंगावस, आग लागे जाए तोहरे लिए। जौन इतना बड़ा जीभिया ले ना, तू बाग धर दे, जर जाए। अरे हम अपन बने खा ले, तो बने खा ले। अब आवत है क्या? हाँ, जा, तू हट जा, तो तब तमार जिगरा छूट जाए। क्या क्या आवत है मेहमान, तो पता लागे तो। जा बता दे, तो मेहमानों का उखाड़ ले ही बतावे ना जा। आई के दूरा बैठ 12 हाथ के जीभ तहार भाई, बता दे, मेहमान आवत है। अच्छा ठीक बा, हम तू हमसे ज्यादा लबलबाओ जिन, चिमटा उठाई बाग धर दे, वहीं जर जाबू। अरे तो भाई वो लायक ना बाटू है। बिना बाई बोलत है। बस खाली बोलिए बा, जना जांगर तोरे बेटा वो चला त जब सिधाई पाए ना, तो ये तो वहीं उठा खपच के रोज ही मार। माँ बेटा हुआ, माँ बेटा हुआ, हर के बा माई की कुछ कहा कर। ए जा, तू जा अपन लोग कोहड़ा लेके। हम तो जाते ही बैठी थे। जा, जे ऐसन टोना मार दे, जे खाए वो भागे, जा। क्यों रे? खाना से हम धराए लेने अपन। चली गई, जो छूट गया हमार। हला, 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 एक आई हला थमा। हे देखा। बनाई ना। क्यों रे? ऐसे पटक दे, फाड़ गेला। अब माँ बेटवा आवत हम बताई थे। का करनी ता बेटवा, जा। घबराओ जिन, अब आप हम बताए ना तो आज खुनवा देखे में सीधी हऊ, अंदर से एकदम गड़बड़े हऊ। क्यों रे? ना खुनवा कहो का? जा, जा। हमें के खूने वाला जन्मा बा, के खूने? अरे, जेके तरह आई बाटू है। हम ना खूने वैसे से कूट नहीं आई, जैसे हरदिया मसाला कूटा, वैसे ही कूटे। घबराओ जिन। तार मुँह ना कूटा, जौन हरदम गाला चलावत ना। बतावै क्या? बुढ़ाई गई, जौन कहब ना, बुढ़ाई गई, बुढ़ाई गई, जैसे कहा भैया, उतो नहीं, हमरे बूढ़ बहन, बूढ़ा धमक बा, होता नहीं, उहे निहात बा, लेकिन हमरे आगे धमक चले वाले वाला। क्यों रे? वैसे पूछत हो, जा, जौन करे कह दे, जा। आई है। आजकल बुढ़ियन के ना जबानी में लगाम नाई ना, कब का बोल देही। अब चार हाथ एक जीभ उनकर भाई बात बतावत हन, हमार रिश्तेदार आवत हन, गवैया आवत हन। आग लगावे जैसा से बुढ़ियन के। हमार ना एकदम माथा गरम होइ गवा बा। का से हम मना कहती घरा छोड़े नहीं जाई के तो भाड़े पर रूम वूम लेके रही हुई। आदमियो हमार फूकई लाए बाटे ना कहे संगे संगे लेके रही। ई नदी गाड़ू ये चूल्हा फुकवावे और का करवाई हमसे। अघाई गए चूल्हा फूकत फूकत। चावल वाला बिनाई के चावल आज चलते बनाबो न करब, सोई आराम से बूढ़ा गर्ज में बनाई देबे करी। और घर जो है देबे करी, आराम से खाब पियब, फिर जब सोइब, बीमार है न, कल ये करब और का करब। हे भैया, देखा हमार वीडियो कैसन लाग है, ऐसन हवे। अक्सर सास पतोहिया में इहे चलत बाटे। पतोहिया कहे कुछ, बुढ़िया कहे कुछ। बुढ़िया बिचारी केतना सीधी रहे, लेकिन पतोहिया तबो दबाए रहे। ते ऐसन ना करा जात जा। अगर सास जौन कहत हईन भैया करत जा, सास पतोह मिलजुल के रहा जात जा, आपन एकता बनाई के रहा, उ सबसे बढ़िया प्रेम बाटे। आधी रोटी के दरी पे एक टुक्का खाबू हो शरीरी लागे, ई कच कच के खाना ना शरीरी नाई लागत। तो हमार वीडियो कैसन लगा, जैसन होई हमें कमेंट में बतावत जा भैया। और तब तक के लिए बाय बाय, अगले वीडियो में फिर मिली है दोबारा।